ए डॉक्टर, बचाए लिया हमें, लागत बाय बचब ना आज, बहुत सीरियस है। अरे अरे, का होइगा हो? अरे तुमका का होइगा हो? अरे डॉक्टर, ई सब पूछे के टाइम नाहीं ना हो। अरे देखत का है डॉक्टर टुकुर टुकुर, लावा पेटवा फाड़ दिया हमार, बहुत जोर पिरात बा, बहुत जोर पिरात बा। अरे मोरे रमवा, लागत बा बचब ना, अरे मोरे रमवा। अरे भैया बतउबा पहिले का भवा, रोवत गावत है तू तो। अरे पहिले बतउबा भवा का बाटे, तब तो कुछ करी। अरे डॉक्टर, काउ बताई, कलिहाँ रतिया में शादी में चला गा रहन है और लगातार हुआँ 3 घंटा खायन। देखत हया पेटवा के कवन हाल होई गवा बाय हमरे। अरे मोरे रमवा। अरे राजू, तो 3 घंटा खाए के कवन जरूरत रही? इतना खाबा तो और कवन हाल हुए? समझ में ना आवत तोहरे सबका का? अरे डॉक्टर, तो हम काउ करबे करतन, वही कार्डवा में लिखवाए रहे सारे, खाना खाने का समय 7 बजे से 10 बजे तक। अच्छा देखा, ई हम कुछ दवाई लिख दे हई और टमाटर तू जा जल्दी से लइके आवा एका खरीद के, और हम तब तक इनके कुछ देखत हई, कुछ जुगाड़ करत हई, इनके कुछ आराम होए तो उन्हें। अरे डॉक्टर, जल्दी लावा हो, जल्दी लावा। और भैया, ई वीडियो अबहीं पूरी खतम नाहीं भई बाटे, और जब तक टमाटर दवाई ववाई लेके आवत है, तब तक चैनलवा का सब्सक्राइब कर लिया और घंटियो दबा दिया जा, और अगर वीडियो नीक लागत हुए तो लाइक कर दिया जा। अरे डॉक्टर, परसवा में जवन दवैया लिखे रहा हा, वहमन जवन सबसे ऊपरा लिखी रही, ऊ दवैया नाय मिली, और बाकी सब तो मिल गई बाटे। अरे यार, ऊ कौनो दवाई के नाम नाय आटे। ए? तो का हो डॉक्टर, तो का रहा ऊ? अरे यार, ऊ तो हम पेना चलाई के चेक करत रहन कि पेना चलत बाय कि ना सही से। जा डॉक्टर, ई तोहरे हैंड राइटिंग के चक्कर मा हम 52 दवाई दुकानी पे घूम के आवत हई। सार, एक मेडिकल वाला तो कहिस, "एका हम काल मंगाए देबे हो।" दूसरका सार कहिस, "ई कंपनी बंद होइ गई बाय," और दूसरे कंपनी के कहा तो दइ दी। एक मिला तो कहिस, "एके बहुत डिमांड चलत बाय, और ई ब्लैक मा मिल पाए बस।" और सार एक मिला तो बहुत एडवांस रहा हा। सार कहत बाटे, "ई तो कैंसर के दवाई है।" कैंसर केकरे होई ग बाय हो?